नाई जनबू बहिनी, अपने पतोहन के हम बड़ाई नाई करत हई, मने बतावत हई कि हमार पतोह बहुत सोहागी हई। भले कुल आपस में चाहे जौन झगड़ा लड़ाई कइ लिए, लेकिन जो कहा कि खाना बनावे खातिर पटीदारी करें। हमार दखिनहिया है, ऊ तो चाहे केउ करे चाहे ना, अपने कई के धई दियत है। खाना पानी बनावे में बहुत अफार बाटी है, इतने तो ठीक बाय। उहे चाही दीदी, नाहीं ते जो कहा आजकल के पतोह आपस में मिली जुली के कई लिए, आजकल के पतोहन के तो पटीदारी के सिवा कुछ सुझबे नाहीं करी। नाही बहिनी, इतने तो ठीक बाटे, कौनो कमी नाहीं दिहिन भगवान ये कुल में। हमरो एक जनी हई चटकीला, वो नहीं हई, का बोलत है, हमरे तो एक जनी हई, लेकिन जौनी हई बहुत खतरनाक हई, जान लियो ई। का कही, मनबियो नाई, बहुत नरक करत ही हमार, खाना वाना बनावे के टाइम बहुत पटीदारी हमार करत ही। ना रुआ खदियरू के माई, का करबू, जौन बीतित है, एक आध दिन कुल ठीक है ठाक है। अच्छा चुप रहो ई। चलो आज हमरे कोरी खाई लिहू, हरा वारा बनावती है कुल ही। ए अम्मा! का हुआ रे दखिनैया? एस मेर चीज बलायु, हम चौंकी गयन। अरे बैठे बैठे और तो कौनो काम ही बाय नाई कि घर हम तनी देख लेई। का होई गए? का घर हम देख लेई? खनवा नाई बनत बाय कि अगिया नाई बरत बाय? हुअत बाय, अगियो बरत बाय, खनवो बनत बाय। अकेला वही घर ही मुड़ी डारे रही चूल्ही में, लेकिन और केहू के नाई हिम्मत बाय कि आई करवाई लिए। उनके दोनों जनी खाली खाए के जाती हैं, तू बोल सकती हो नाई, तू तो खाली हमका बोलत हो। काहे, उन्हन कहाँ गई? चुलिया लगा नाई है का? होती तो हम यहाँ का करे आई, तोहरे लगा। कहाँ चली गई कुल? का जनी, जाओ खोजो, कहाँ चली गई? खाना बनावे के जूनी केहू के पता नाई रहत, हमरे ही जान परत है एक ठो उ बाटे। हमार गेदहरे खाए लायक है, बहिन छोट छोट हईन, तो सबके बहुत दूर से बात आवत है। कहू हमरे नाम लिखा बाटे चुलिया में? नाही, काहे, हम तो कहन उन्हनो लपटियाए के बनवावती हैं। उ सब बनावत है, बैठी रहबू दुआरे पे, जो कहे कि तनी घूम जाए घरा में आई के देख जाए कि का हुअत बा, का जरत बा, का बरती बा। ललकी, ये ललकी, ये मोटकी, मोटकी, भैंसिया गदहिया, जुल्फाई रे। आई गए अम्मा, आई गए। ई बुढ़िया न जनी का चिल्लाती है, कनवे फूटी के होई, ना सुनात होई। का वे अम्मा, इतना जोरी जोरी चिल्लाती है यू? मोटकऊ, जुल्फा हो, तोहरे लोगन के कौनो काम नाई सूझत है? हाँ? वही कुल गरजिया बा, उहे अकेला खात है, तोहरे सब नाई कह सकती हो कौनो काम धंधा? का भई अम्मा, दखिनाही तो बनावत रही खनवा घरा में, बनौबा करब। अकेले बनाई उ खनवा? का करत रही हूँ मोटकऊ बहरवा बैठी के, बाढ़त रही हूँ? नाई अम्मा, गए रहन कोयर आने, तब उहे लाई के बिछत रहन है, हम कहन बिछ के धई दी, बाल बाल के खियावे खरतीन अम्मा। अच्छा, तो कै घंटा लागत है बिछत? सुबेरे से तू बाझ ही देखत है। ऐ कहती कि ठंडी में काम धंधा कई के छुट्टी ले ले जल्दी से सबेरे। आ तू हो जुल्फा हो, तू का करती रही हो? अम्मा, हम जौन बड़की जीजी लइके आ रही है अम्मा, वो हम रखत रहन उठाए उठाए, बोझवा उठवावत रहन है। खाली ये आवत है तो कुछ आवत है दोनों जनी के, वो कह दियो बाहर घूम घूम रहे खातिर, बस घर के काम ना सूझी। इनाई कहियो दोनों जनी कि फरा वरा बनत बाय, तो जाई दोनों जनी मिली के करवाई ले। हम नाई जानत रहन अम्मा फरर बनत बाय, नहीं तो हम गए हुए तन अब तक बनवाई ली होतन, जल्दी जल्दी ठोकवाई ली होतन। हाँ, हमहू नाई जानी पाएन जिज्जी, नहीं तो बनवाए ना होइत। जनबू कैसे तोहरे लोग, तोहरे लोग से घूमे से फुर्सत मिली तब ना, जनबू नाई, तोहरे लोग कुछ जानत हो, नहीं जान पहुती। दखिनाही काहे नाई कहे एक्को दाई की फरा बनत बाय और जिज्जी बनवाई लियो। हाँ, कहे के रहा एक्को दाई बताए हुआ तो आइत ना हमरे सब। जा बनवाई लियो, अब तो जान गई मोटकऊ। काहे नहीं, हम तो बतौबे करब। तोरे सबके पीछे पीछे हम दौरी नहीं, कहाँ जाती है, कहाँ आवती है, जाई बताए आई। मुला हमरे सब कहूँ गए थोड़ी ना रहन, दखिनाही दुआरे पे तो रहन, कहूँ जाए के रहा, आई हुआ तू, तनी यही बगलिया, मड़ैया किनरवा, यही तो बैठी रहन है। रोटी बेली, 1 घंटा सब्जी बनाई, तब जाए के माँ फरा ठोकी अकेले। इनके लोग नहीं जनती कि का बनावे के बाय, का नहीं। अक्को दाई करवाए हो तोरे सब, जौन आज करवाईबू। अच्छा ठीक बा, जाओ, जाओ, जौन होइगे, जौन होइगे, जाओ जल्दी से बनाई के तैयार करो। खदियरू के माई आज खइया खाना। गौवा भरे के दावत ले लिया करे, काहे एक जनी के ले ली बूढ़ा।